बुढ़वे मागिन रोजगार, सरकार देहिस लाठी। हैं? ई तो बहुत गलत होइ गवा। बुढ़वे सारे पगलान है, गलत होबे करे उनके साथे। उनका बुढ़ौती में घरे बैठे का तो रोजगार मांगत है। लौंडे मागिन नौकरी, सरकार कहिस पकौड़ा तला। हाँ, सरकार बहुत बढ़िया काम बताए बाय, पकौड़ा तला। लाओ देखी निचवा त का लिखा बाय। सरकार की बात मानकर लौंडे ने की पकौड़े की दुकान, पकौड़ा बेच के हुआ करोड़पति। अरे दादा रे, पकौड़ा बेच के सार लौंडा करोड़पति होइगा। हियाँ भैया हम चड्ढी के दुकान खोलेन, सारे घाटा खाइ गएन, मनई से भिखारी होइ गएन। हियाँ लौंडा पकौड़ा बेच के करोड़पति होइगा। लाओ देखी बगलिया का लिखा बाय। बुढ़वा बुढ़िया का बार बेचकर हुआ अरबपति। अरबपति होने के बाद बुढ़वा बोला, रोजगार में बहुत फायदा है। अरे मोरी मैया, अब भैया हमहू के लागत बा रोजगार में बहुत फायदा बाय। अब सरहिने देखत हा पेपर में छापा बाय, लौंडे बुढ़वे सारे बुढ़िया के बार पकौड़ा बेच बेच करोड़पति अरबपति होइ जात है। हम हाथी अस जहाँ ले जवान होइ के खाली घरे बैठा है, कुछ करत ना है। लागत बा भैया हमहू कौनो रोजगार शुरू करे के परे, अब खाली बैठे काम न चले। चुलबुलो क माई, अरे चुलबुलो क माई। का है चुलबुलो क दादा, मार मोहाई गा हा, नियामत खरीद के लाया हा का? मोटका, तुमसे कई दाएं कहे हई हम कि तू नियामत उयामत के चक्कर में न रहा करा। हमरे मन में एक ठी बहुत बढ़िया आइडिया आए बाय, और वह आइडिया से हमहू तू 10 दिन में करोड़पति बन जावा जाए। अरे जीजा, कौन आइडिया आए? तनी हमहू के बतावा, ताकि हमहू करोड़पति बन जाई। तो काहे हमें अभी आपन बियाहवा करे के बाय? सढ़वाइन, आइडिया यह बाय कि हम बंडा के चाट बेचे शुरू करैया है, अब बंडा के चाट बेच के करोड़पति बनैया है। जा त्या जीजा, चाट पाट का बेचबा? चाट पाट बेचे में कौनो फायदा वायदा ना है ना। जे बेचत रहा ओका सबका घाटे लाग बा। और हमें नीको ना लागत खाए में। अच्छा चाउमीन फुल्की बेचता तो ना बिकात, कम से कम हम पेटवा भर के खाई तो। मोटका, हमरे यह आइडिया पे तोहार का विचार बाय? तू का कहे चाहती हा? चुलबुल के पापा, जौन हमार बहिनी कहे चाहत बा, उहे हमहू कहे चाहत हई। चाट पाट बेचे में कौनो फायदा ना है ना। वो बंडा के तो खाबे न करे बंडा के चाट, और जे खाए लो बसाइन बसाइन गंधाए, तो के खाए बंडा के चाट? तो चाउमीन और फुल्की बेचे के शुरू करी का? हाँ जीजा, हाँ, फुल्किया अगर बेचत्या तो मजा आई जात। हम रोजे कम से कम 100 बाल्टी फुल्की के पानी पीत और 1000 फुल्की खाइत। जा त्यू सढ़वाइन, तू तो हमेशा खाइन पे ध्यान दे रहतिउ, अपने दीदी वाली आदत न सीखा। चाउमीनिया बेचे के शुरू करी भैया, चाउमीनिया फुल्की बेचे में फायदा बाय, आप सब काव कहत हैं? लेकिन काव चाउमीन फुल्की बेची? सारे हमरे चौराहा पे तो रोज 1000 ठेला लागत है। हमरे गाँव में कम से कम 2-4 हजार ठेला चाउमीन फुल्की बेचे आवत है। चाउमीन फुल्की बेचे में फायदा ना आए ना। त कौन धंधा करी, कौन धंधा करी, कौन धंधा करी? कुछ समझ में ना आवत बा, कौन धंधा करी। चुलबुल के पापा, लाली लिपस्टिक सेंदूर सुरमा बेचे के धंधा कइ लिहा, ओमन बहुत फायदा बा। तू मिठुआ बतियाई जानत है, तो जौने गाँव हलियाबा, कुल मेहररुआ तुहीं से खरीदिहैं, और केहू के लगे न जइहैं। जा त्यू मलकिन, हम सेंदूर सुरमा टिकुली बिंदिया बाला फीता कंघी शीशा न बेच पाउब, काहे हम मेहरारू बात सुन न पाउब। अब फटई जांगिया पहन के टहरब, खा बिना मर जाब, ठीक है। तब का बेचबा जीजा? सढ़वाइन, हम गुब्बारा बेचब, अब 5 के 5, 10 के 50, फुलावा चाहे पचकाइन के मजा लिया। अरे जीजा, ई तो बहुत बढ़िया धंधा बा। जीजा, गुब्बारा बेचे हमहू के ले चलबा? सढ़वाइन, केहू के लई ना चले का है, तीनों जने मिलके गुब्बारा बेचे का है, ताकि जहाँ 3 दिन में करोड़पति बने का, हुआँ एक्के दिन में करोड़पति बन जावा जाए। ठीक है जीजा, ठीक है। हमें गुब्बारा बेचे ले चलबा तो तोहार खूब गुब्बारा बिकाए, हमहू के मजा आई जाए, हम खूब चिल्लाए चिल्लाए गुब्बारा बेचब, लै लियो गुब्बारा। शांत रहा सढ़वाइन, अब यही घरइन में गुब्बारा न बेचे लागा। चुलबुल के पापा, गुब्बारा बेचे हमहू के ले चला। हम गुब्बारा बेचे बहुत बढ़िया जानी थी। गेधारा त गेधारा, हम लौंडन के हाथे ज्यादा गुब्बारा बेची थी। ये हमार बहुत पुरान पेशा है। मोटका, सबका ले चलब हम। चला सब जने मिलके गुब्बारा बेचा जाए और सारे के मौनी मौनी झौआ झौआ रुपया कमावा जाए। ठीक है चुलबुल के पापा, चला जल्दी चला, चला चार पैसा कमावा जाए और चार पैसा कमा के बजारे जा कुछ चटपट खावा जाए। ठीक है मोटका, चला। गुब्बारा ले लो गुब्बारा, चाहे फूला लिया, चाहे पचका, चाहे नीक लिया, चाहे बेकार, हर प्रकार के गुब्बारा, गुब्बारा ले लो गुब्बारा। चोय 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 चोय, गुब्बारा ले लो गुब्बारा। बहिनी माई बिटिया लइका गेदो लइ लिया गुब्बारा। अरे बचपने में न खेलू तो बुढ़ौती में खेल लिया, लइ लिया गुब्बारा। बड़का न तई तो छोटका ही लइ लिया, लइ लिया गुब्बारा। ई सारे कहाँ के भाचरिया आए गा हैं, कड़बड़ कड़बड़ लगाए हैं, सारे मोहरो गुब्बारा बेचत हैं। चली देखी तो। मोटकी छेदिया आवत बाय, रोए रोए गुब्बारा बेच, ताकि ना खरीदोइया होए सार तो सिलाए खरीद लिए। आ काहे छेदिया सार बहुत कंजूस बाय। अरे हो देखा, हियाँ तो सारे पूरा मजमा लगाए हैं, एक मिला ना, तीन तीन मिला गुब्बारा बेचे आए हैं। बुढ़ऊ दादा गुब्बड़वा लइ लिया, गरीब मनई है, पेटे पे लात न मारा, गुब्बड़वा लइ लिया। यही से हमार रोजी रोटी चलत है, कच्चा जांगिया, लहसुन, धनिया, मिर्चा सब यही खरीदी थी। गुब्बड़वा खरीद लिया, और ना ज्यादा तो 25-30 ठी गुब्बारा खरीद लिया, लेकिन खरीद लिया। अरे हाँ, छिदुहरी छिदुहरा, हाँ, इनका हम कम से कम 25-30 गुब्बारा खरीद ली। गुब्बारा खरीद के इनके बाबू हमें रुपया देहे हैं, जौन हम गुब्बारा खरीद ली। अब भाग जा हियाँ से, रोवा गावा ना, हम यक्को गुब्बारा खरीदे वाले मके ना है। हमरे चमन्नी ना है, ना हम खाए बिना मरत हई। फिर इन देखो भले कुल गुब्बारा दे दिया। अरे बुढ़ऊ दादा, इतना कहा भगावा ना, गुब्बड़वा खरीद लिया। गरीब मनई है, पेटे पे लात ना मारा, यही से रोजी रोटी चलाई थी बुढ़ऊ दादा। गुब्बड़वा खरीद लिया, बचपन में गुब्बारा से नाय खेलिया, तो कम से कम बुढ़ौती में गुब्बड़वा से खेल लिया, गुब्बड़वा खरीद लिया। दोनों जने ना खरीदा तो हमारे खरीद लिया। तनी दया दिखावा बुढ़ऊ दादा, गुब्बड़वा खरीद लिया। हाँ, हाँ, सलवाइन, और बढ़िया से सुसुक सुसुक के गुब्बारा बेचा, रोवे लागा, गावे लागा। ये बुढ़ऊ ससुर छेदी, हाँ, कैसे ना गुब्बारा खरीदी है, अब सिलाक ससुर गुब्बारा खरीद ली है। बुढ़ऊ दादा, गुब्बड़वा खरीद लिया, नाहीं तब हम तोरे टोना लगाए दिए, तोर पेट छूट जाए, तू लेटरिन तक पहुँचे न पहले कच्छा गंदा कर लिया बा, हम बहुत बेकार टोना लगाई थी, यही लिए बुढ़ऊ दादा गुब्बारा खरीद लिया, बुराई ना करा, गुब्बारा खरीद लिया। का कहती हा, हम तोहार गुब्बारा न खरीदब तो तू हमरे टोना लगाए देबू, हमार पेट छूट जाए। बुढ़ऊ दादा, ई एकदम सही कहत बाय, ई बहुत चपरही बाय, एकर नजर बहुत खराब बाय। ई जेकरे टोना लगाए दियत है, ओकरे सुकंठी पकड़ लियत है। अरे 50-60 बुढ़वा मरी गा है। आ बुढ़ऊ दादा गुब्बारा खरीद लिया, बुराई न करा, नाहीं तो तोहरो नजर लगाए दे, तोहार पेट छूट जाए और मेर पेट छूटे तू मर जाबा, आ हमें जल्दी तोहार तरही खाए पड़ जाए, यही लिए गुब्बारा खरीद लिया। अरे दादा रे, ई तो बड़ी चपरही बिटिहनी बा, नजर लगाए देत हमें मारिन डारे। अब भैया मरब ठीक नाय ना, 2 पैसा गुब्बारा खरीदब ठीक बा, आ यही जवानी में हम मर जाब त हमार जवानी व्यर्थ होइ जाए। लाओ गुब्बारा खरीद ली हम। गुब्बारा ले लो गुब्बारा, अब भैंस बियान हुए तो लेरुआ ता ले लिया गुब्बारा, कुकुर बच्चा देवे तो पिलई ता ले लिया गुब्बारा, छोट लिया चाहे बड़ा सब एक रेट ले लिया गुब्बारा। आपने ताय ना सही तो चिरई चुरुंगुर की ताय ले लिया गुब्बारा, लेकिन ले लिया गुब्बारा। आ बढ़िया बढ़िया गुब्बारा, नीक नीक गुब्बारा, खराब चाहा तो खराबो मिले, ले लिया गुब्बारा। देखा यहाँ बहचरिया से चिल्लाना, हम गुब्बारा उब्बारा लिए वाले महके ना है, हम गुब्बारा उब्बारा लियब ना, हम कौनो के धार है जौन गुब्बारा ली। अरे तू केतना सयाने होइगा हा, जौन के धारा ना आया गुब्बारा ना लिया बा। अरे अपने ताय ना सही, तो अपने मलकिनिन की ताय ले दिया। देखा तार मलकिन हमार गुब्बारा के टुकुर टुकुर लखती है। अरे मन तोरा महारानी, हम तोहर गुब्बारा उब्बारा ना लखत हई, हम तोहर गुब्बारा उब्बारा ना लियब। कमाही न धंधा, आए हैं जेब खाली करावे मर्दन का ये। गुब्बारा उब्बारा ना बिकाए तोहरे यहाँ से। चली जा, जा, हम एक गुब्बारा लियब ना। अरे मलकिन, तू काहे गोथात यहा? आ काहे न कोनो वस्तु बोलत यहा? अरे लइ लिया गुब्बारा, गरीब मनई है। आ देखत यहा दू दू ठी गेद के धरा है हमरे, 50-50 ठी मेहरारू है। आ कैसे खवाउब जियाउब उनका? आ गुब्बारा लइ लिया, एतना करा, पेटे पे लात ना मारा, लइ लिया गुब्बारा। है, देखा एका सारे गुब्बड़वा वाले का, ई 50 मेहरारू रखे बा। हम यहाँ एक ठी मिल गए बा, खउआ ठी 50 दांत लेहे, बड़ा बड़ा नकुना लेहे, दूसरी मेहरारू मिलती ना है ना। आ ई सार 50 मेहरारू रखे बा, वही में से एक मेहरारू हमहू दिया, त गुब्बारा लियब, आ नाहीं त गुब्बारा हम ना लियब। हे सुखे, अब तुहे हुराई हुरब कि तोहरे सुकंठी पकड़ ले। हमरे रहते हुए तू हमरे सामने मेहरारू मांगत हा? अरे मलकिन, हम मुराही करत रहेन है, हम मेहरारू का करब? तू हा ना हमार मेहरारू, 50 मेहरारू बराबर, हमें मेहरारू का चाही? हम मेहरारू उहरारू कुछ न करब, मजाक करत रहेन है। हे, देखा सुखुआ सारे का, ई तो मेहरारू का हाथ भर के जीभ निकारत बा। एके मतलब एके सारे का अपने मेहरारू के साथे मन नाय लागत बा, एका दूसरे मेहरारू के जरूरत बा है। लाई लिया को बड़वा, अरे हम इतनी बढ़िया दुआ दे दिए कि तुम्हें बहुत मेहरारू मिल जाइए। हमार गुब्बारा खरीद लिया, हमारे गुब्बारा से तुम्हें 50 मेहरारू भेटेंगे। हमार गुब्बारा ले लिया, ले लिया गुब्बारा। हे, ज्यादा दुआ न दिया, हाँ, नाहीं तब तोहरे दोनों जनी खूने लागब हम। कहा दिया हमार गुब्बारा ले लिया तो मेहरारू भेटइहे। अरे एका कहा मरद भेटात भले हम तोहर गुब्बारा ले ली। अरे ले लिया मलकिन, ले लिया, बड़ा बढ़िया गुब्बारा बा। ये गुब्बारा ले लेबू तो तू चाहे जेका मोहित कह सकती हा। ई मोहिनी मंत्र है, गुब्बारा ना है, ले लिया गुब्बारा। यस बात है भैया, तो लावा ले ली गुब्बारा। पता ना फिर मिले कि ना मिले इस गुब्बारा, बड़ा बढ़िया गुब्बारा बा। लावा, हमें दे दिया दो चार गुब्बारा। लिया, ले लिया, ले लिया गुब्बारा, लेकिन दो चार गुब्बारा का, कम से कम 40-50 गुब्बारा लिया, ताकि तोहरे साथे साथे तोहरे मनसेधुओ काम हो जाए। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100। 100 रुपया कमारन भैया आज हम। मजा आई गए। हमार करेजवा इलू इलू करत बाय। जहाँ दिन बैठा रहत रहने, हुआँ 100 रुपया कमाए लेन, कितनी बढ़िया बात बाय। लावा अपने मलकिन से पूछी तो वो कितना रुपया कमानी है। मलकिन, अरे मोटका। का भाई, जब हुए तब देखा मोटका मोटका करा करा था। तोहरे खवाए हम ना मोटान है, हमें मोटका मोटका ना कहा करा। अरे एका सब हमें न बतावा, ई बतावा कुल कै रुपया कमानी हा? ज्यादा ना चुलबुल के पापा, बस 10 रुपया कमान है हम। 10 रुपया कमानी हा मोटका तू? हाँ चुलबुल के पापा, 10 रुपया कमान है हम। जौन तू थरिया भर के देखा था, एक मारा कहा था का, अरे ये सब चवन्नी आए कि एक सिक्का अठन्नी आए। चला ठीक है मोटका, जतना पट्टी पढ़ाए पावत या पढ़ावा। सड़वाइन, तू कै रुपया कमानी हा? जीजा, हम कहाँ कै रुपया कमान है, हमें लागत बा हम दो तीन पैसा कमाए पाए है, कहाँ कै रुपया कमाए पाए है। ई सब पूरी थरिया हमार चवन्नी अठन्नी भरी बा, ये में 1 रुपया है ही नहीं ना।